फैजाबाद कई पानवा, सुपरिया हमरे मन के। फैजाबाद कई पानवा, सुपरिया हमरे मन के। सासु मोरे मन कई, ससुर मोरे मन के। सासु मोरे मन कई, ससुर मोरे मन के। सैया बेईमानवा कराथे अपने मन के। सैया बेईमानवा कराथे अपने मन के। फैजाबाद कई पानवा, सुपरिया हमरे मन के। दुलहिन, ए दुलहिन। का बा अम्मा? अरे दुलहिन, आज कुछ चटपटा ही चटपटा खाए के मन कहत बा, जा तू कुछ बनाए डरावती हो झटपट। का बनाई अम्मा? सबेरे से ई नंगान बा, चुपाता ही नाई ना, जैसे बलाई थी तैसे ट्याई ट्याई करे लागत है। एको मिनट यही से ना फुर्सत पाउब त का कुछ बनाउब? कि तो लिया बैठ के खेलावा, तब हम जाई बनाई। अरे हमरे लगत और जोर जोर चिल्लाई लागत है भोंय भोंय। अब कितौ कहा अम्मा हम टहलिए करी, कितौ के दहरवे संभारी, दू ठोरे में कई ठुकाई पाऊ। ओहो अम्मा, अबही हमें सौरी मा से निकरे एक्को महीना नाई भवा, अब कहत इहा चला टहल करा। अबही दुखाहिन शरीर बा हमार, कहूँ जह बेजह होई जाए त के भोगे? अरे का नोखे में तोहरे नाई लड़िका भाबा, हमरे सब 10-12 गेदारा हवा के से फेंक दे है। हमरे सबका बूढ़ा सवा महीना बीतत रहा कि घर से बहिरे कई दिया कि रही, चला सरसों काटा, गेहूं काटा, घरों का काम करा। आ तोहरे सब जनी से घर ही का नाई सपरत बा। ऊ जमाना जाए दिया अम्मा, पहिले के बात कहीं ना चलावा करा, जवन किहू तवन किहू, अब का मनई ना कह पाई है। अरे जब करई ना चाहतू सब जनी त का कह न पउबू, करई ना चाहत जाती। अब इतना जोर से हमार चटपटा खाए के मन कहत रहा त ये कहती है हम बनाई ना पाउब। अब तू ही बतावा अम्मा, इतनी बड़ी बड़ी बाल्टी खरीद दे है, अब हम पानी भर के लाउब, कहूँ नारा सारा उखारी जाए त के भोगे? चला वहू के सुई दवाई करावा। फालतू पैसा फूके कौन फायदा पउबू अम्मा? आखिर वह पैसा बचा रहे बजरिया में जाए के चाट समोसा खाए अउबू। बतिया तो सही कहत बा, लेकिन का बताई, जब से भवा एकरे के धरवा, तब से हमहिन का रोज मांजे के परत, सैंते के परत, बनावे के परत है। हमार तो जीव भी आई गवा। सोचत रहन पूजा पाठ कराए दी, कथा वथा सुन ली, तो खाना वाना कह दी बनावे इहो। मुला लागत बाई हमहू लेती अजी बाटे बनाए बनाए ना। ए दुलहिन, का थई कथवा सुन ली, कथा वथा होई जात बही लागे अपन चूल्हा उल्हा बारा किहू। चूल्हा ना फूल्हा बारब, अबही 6 महीना ले हम कुछ ना करब अम्मा। जानत यह अम्मा नींद भर का ये रहरा बा, हरदम टट्टी पेशाब करते रहत है। चलब हम एका साफ करब कि खाना बनाउब? लड़कुआर मेहरारू साफ सुथरा नाय रहती अम्मा, आ तू इतनी भक्ति नहीं है, वैसे खाए लेबू। बात तो सही कहती बाटे, लेकिन अब करबै काव करी? अरे हे अम्मा, काहे ना बिट्टी के लगा फोनवा कई के बलाई ले तू? वैसे तो हर महीना अउबे करत हिन चार दाई कूद कूद। अब हमरे लड़िका भाबा, उनका कुछ करे धरे के रहा आई के तब ना आई पावती हैं। अरे हाँ रे दुलहिनिया सही कहत है, अपने बिटिया के लगा फोनवा कई दी, चली आवे और एक आध दुई महीना तनिका संभाल दिए। हाँ अम्मा, ऐसे ही तो गंगो मुँह कटी गवा हुए, दाएं वाएं धई ले हुई है नंदोई। दीदी के लगा फोन करा, कह दिया चली आवे। अरे नंदी, ऐसा ना आउती न जातीन, उनकी ताई खर्चा लागत है, धरे है कुछ बनवाई के, खरीदे है। अरे अम्मा, का हरदम हरदम उनका सोना हुलाई दिया भाई हम? अइहे जौन उनके तकदीर में रहे, अपन लइके जाबे करिहे। अच्छा ठीक बा, जा ननका ने बुका उका लगाए के वाला आरता, हम बिट्टी के लगा फोन कई के बताई दिया था। हेलो, हाँ बहिनी, भले हयू? हाँ अम्मा, हम भले हई, तू ठीक ही हयू? हाँ बहिनी, ठीक ही हई। ए, जरा जा हियाँ नटवरवा ही नाई ना, आवाजिए ना सही से आवत बा। अरे जा बहिनी, तनी दुआरवा निखरी त। हाँ माई, बुआ लवदिया आवत बा, का कहत है? अरे बहिनी, तोहरे भौजी के लड़िका भावा बाय। हाँ माई, उ तो जानती नहीं है, उ तो पता ही पायन है। त बहिनी चली आवा सौरी का माय। का बताई माई, ऐसे ही इतनी टहरी भदरानी बा कि एकदम एको मिनट का फुर्सती नाई ना। ए बहिनी, तोहार भतीजवा एको मिनट रहबे नाई करत, दिन भर रोते रहत है ट्याई ट्याई। तोहार भौजी कुछ कइन धइन नाई पौती, हमहिन अपन जवन कइ पाई तवन करी थी। अउ तू एक आध महीना संभार दिया तू, तो वही लागे जाती हूँ। जानती न है माई, अब एक जने से कहब तो मैं जाए ना देई है, लेकिन हाँ, अब कुछ नियत चार मिले तगड़ा ना, तो भले आवे देई है। आ बहिनी, अउबू तो कुछ ना कुछ तो दियबै करिहे तोहार भौजी ने गवाचारवा, का वैसे छूछे थोड़ा तुहे पठाई देई है। हाँ, देइहे तो हइये मने, लेकिन कुछ तगड़ा मिले नियत चार तब अउबौ करी। अब काहे न देइहे बहिनी, पहिल पहिले उठी लौंडा भावा बाटे, भगवान तुमका भतीजा देहे हैं, काहे न देइहे तोहार भौजी तुहे नेगवा। तब ठीक बा माई, अब्बे आवे देवन का तो वही लगे उनसे पूछी थी। लेकिन नेगवा चरवा कह दिहु भौजी से तगड़े में जुहाए रही है। हाँ, नहीं हमका चार बात सुनाई है, कहिए दौरा नेगवा अपने, का दिहिन तोहार भौजी? अरे नाही बहिनी, तू आवा, नेगवा चरवा मिले, काहे ना मिले, अकेले है तो। बतावा, हुआँ खेते में अकेले हम कब से परेशान हई, यहियाँ बैठ के बतकही छाटती हैं। हे माई, फोनवा धरु, आए हैं तुअर दामाद, पूछ ली इनसे। ठीक बा बहिनी, धरत है फोनवा, लेकिन जरूरी कह के चली आयु जरूर। हाँ, कह दू भेज देइहैं। चल ठीक बा माई, अब पूछ के बताई थी तही से। अरे कुछ हमरो ख्याल बा कि खाली बस नैहरवा ध्यान रहत 24 घंटा? अरे हे चमेली के बापा, हमरे भतीज भाबा, तू फुफ्फा बनी गया। चला ठीक त बाय, त कहि दिया बूढ़ा से खवावा छेना हुआ ना। तोहका तो हरदम छेना छेना पारी रहत है। हम कहाँ तगड़ा नेग चार लेके जुगाड़ में है, त तू छेने खाए के खतम कइ देवई है कुल। अरे देखियो ना, तुमका अपन घरे उठाए के दे दिए, तगड़ा नेग चार लिए चली है। काहे ना देई है? पहिल पहिल उठी हमरे भतीज भावा बाटे, त देबे न करिहे। सुना, हमार my phone किहे रही, हमका बुलाए हैं हमार भौजी, तो जाई चली जाई चमेली के बप्पा। पहिले चला हुआँ खेते मा, ट्रैक्टर बुलाए के आवत है, ट्रैक्टर आवत बा आधा घंटा मा। अब 5 बीघा गोहूँ दावा के बा, चल के पहिले गोहूँ दावा बा, नैहरे जाए के तैयार होती हैं। एक महीना से तोहार गोहूँ कटत बा, एक महीना से दावत है। और जब हमें जाए के भा नैहरे, तब तोहार भीड़ आ जाए, तोहरा दबाए देहिस। हम कहा थी, लइ चला, हमका छोड़ि आवा हाली से, तब आए के अपन गोहूँ वहूँ दवावा। देख लिया भैया, ये मेहरारू हुए हमार। सबका मेहरारू सोचत हिन कि हमरे घर का अन्न हमरे घर मा चला आवे, हमार सब काम जल्दी जल्दी होइ जाए। लेकिन एक जनी हमरे यहाँ सेवाए नैहरे, सेवाए नैहरे। अरे घर खाए के ना रहे तो नैहरा वाले ना जाए देइहैं। हाँ तो तू हया ना, जाए के गोहूँ दाया, हम काव करब हुआँ? अरे हुआँ रहबू तो गोहूँ उहाँ हलरबू बटोरबू भरबू बोरिया मा कि ना? अकेले हम काव काव कइ लियब? हमका लइके चला पहुँचाया, तब लागे गोहूँ वहूँ दावा। हमरे लगे इतना मौका ना है ना, हमें इतना टाइम ना है ना कि हम चलब तुमका नैहरे रोजे छोड़े। हाँ तो लावा हमका पैसा दिया, हम बसे से चली जाबे। दिया हमें खर्चा पानी दिया, मिठाई उठाई ले जाए पैसा दिया और भाड़ा किराया दिया, हम चली जात है। जब हम अपने नैहरे जाए कही थी तब तो हमारी ताई तोहरे मौका ना रहत। का हम हियाँ घरे बैठ के रुपया छापत है, तुमका रुपया दे दी? महीना भर से बलाए है, यही गोहूँ कटावत या, यह कुल करावत या, कहाँ से रुपया तुमका दी? अरे ताई तोहरे कुछ ना रहे, जब हम पैसा मांगी थी तो तोहरे कमाई में आग लग जात है। अरे हम कही तोहार दिमाग पगलाइ गा बा, पहिले गोहूँ दाएँ मार लिया तब पहिले के जायु, फोन कइ दिया, कहि दिया 2-4 दिन के बाद आउब। क्या से 2-4 दिन के बाद? हमार माई आज बलाए बा तो हम 2-4 दिन के बाद जाबे? हम आजे जाब, चाहे गोहूँ फोहूँ दाए जाए, चाहे ना दाए जाए। तहीं तो अपने मन का करे के बा तो तहीं जा अपने मन का कर, न हमरे लगे पैसा बा भाड़ा दिए का, न हमरे लगे टाइम बा तहीं का पहुँचावे का। अरे हे चमेली के बापा, गुस्सा ना, हम जात हई नैहरवा तो फायदा की ताई जात हई, घाटा करावे नाहीं जात हई तोहार। जानत है, पहिल पहिल उठी लड़िका भवा हमरे भौजी के, बढ़िया तगड़े नेग चार मिले। कुछ ना तो गटैया खरवा जरूर पउबे, अब गटैया खरवा न पाउब तो सिकड़िया तो जरूरे मिले। अरे देखियो ना, तोहरी ताई नौलखा हार गढ़ाई दिए। तू जब सोचा था ना तो उल्टा ही सोचा था। अरे हमरे भैया भौजी तगड़ी पार्टी बाटे, ऐसे लंजू पंजू ना समझा। हाँ, हरवा तो जरूरे मिले और एक ठो दू ठो सड़िया मिली जाए और बाकी पैसा कौड़ी तो मिलबे करे जवन मिले तवन। तो जाए दिया हमका चमेली के बापा, तू गोहूँ वोहूँ मनई लगाए के दवाई लिया जाने। जा, जब तुमका अपने मन का करे के बा तो तू जा। देखी तोहार भैया भौजी का तुमका लदाई दिया थी। हाँ तो लावा कुछ भाड़ा किरावा दिया बा तबे तो जाबे। भाड़ा किरावा कुछ ना है हमरे लगे, हम पहले न बताई दे साफ साफ। जा धरे हुआ तो लेके चली जा। जाई देखी ट्रैक्टर आवत हुए ना, अब कहूँ दूसरे के हमें चला जाए तो आजा न गोहूँ दमाई पाऊ। मेहरारू झमेला में जब पड़ जाए ना, ओकर जिंदगी जान लिया तबाह है बाय। जाओ छिन्नी गाड़ू, हमार बात तोहरे समझ में ना आवत। देखत यह बहिनी, हमरे भौजी के पहिल पहिल उठी लड़िका भवा बा, आ हमार माई बलाए हैं, कहन चली जाई, किंची तगड़े नेग चार मिल जाए। अब बहिनी, ये नहीं तो फायदा होए, लेकिन इनके समझ में ना आवत बा। ये जाए अपन गोहूँ वहूँ दावे, हम जात हई तैयार होई के चली जाब नैहरे। जब नैहरे से लौटब बढ़िया तगड़े में नेग चार लइके, तब इनके समझ में आए। पाए जाब नेग चार बहिनी ना, इनका मुँह बंद होई जाए। चली बहिनी, हाली हाली तैयार होई जाई और निकल ली नैहरे की ताई। लिया बहिनी, तैयार होई गयन झटपट। अब चली अपने नैहरे, अब बढ़िया तगड़े में नेग चार लइके आई। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे हो, बड़ा नीक लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। 500 का मऊहा बेचे रहे, अब चलत हई वही बढ़िया छेना वाना खरीद लियब, अपने भतीजवा के ताई कपड़ा खरीद लियब, आ एक ठो चांदी के गुजहरा खरीद लियब, कुल बढ़िया ठाट बाट से लइके चलब। आई हाँ बहिनी, वो हरिया से तगड़े में नेग चार मिलिन जाए, पैसवा मिले, सड़िया मिले, और होई सकत हमरे चमेलिया के बापा के ताई पैंट बुशर्ट मिली जाए। अब बहिनी हरवा तो मिलबई करे, अब बहिनी मिठाइया के डिब्बा की जान हमार भौजी दे दिए। त यहरिया जवन बात तवन खर्चा कइ दी, वहरिया से त मिलबई करे, कौनो टेंशन ही नाई न। चली बहिनी, साज बाज बैठाए के पहुँची नैहरे। ला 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 ला। जल्दी जल्दी नैहरे पहुँची। एक जने से बहसबाजी करे के चक्कर में हमार बसौ छूट गा रहा, टैक्सी बैठी रहन, टैक्सिया वाला हैया काटा लाइ के चौराहवे पे उतार दिहिस। कहन भैया लेहे चला थोड़ी दूर और पहुँचाइ दिया, लेकिन छोड़िस ही ना उछिन्नी गाड़ा। उतनी दूर से पैदल ही आवे के परि गवा। चली अब तो नकचाइन गए, थोड़ी देर में अबे पहुँचिन जाबे। चली हमार माई हमार भौजी सब लखतिन होइहैं हमका कि हमार बिट्टी आवती है। लिया पहुँच गए कौनो खान नैहरे। चली हमार माई वाई काव करत यहाँ देखी त। माई, ए माई, दुपहरिया परी बा, लागत बा सोवत यहाँ सब जनी। चली भीतरिया में हाली जाई, दरवाजा तो खुला ही बाय। या देखा हमार माई वाई तो दुपहरिया मनावत यहाँ। माई, ए माई, अरे माई उठ रे, हम आइ गयन। अरे हमार बहिनी तू आइ गइउ। अरे हमार बहिनी तुमका देखे बिना हमार अखिया झुराए जाती रही। चला बैठा बहिनी, बहुत जोर घाम होत बा, थकी गए होबू। अरे नाही माई, पंखवा चलत बाटे, तिनची हवैया हियाँ लागत बाटे, अबे जुड़ाए जाबे। त का रे बहिनी, अकेले काहे चली आए, गवैया ना आए? अरे माई, तोहरे गवैया छुट्टी बा, वे गए गोहूँ दावे। अरे 10 मिनट लागत लाए के छोड़ी गवा होते, तब वही लागे गोहूँ वहूँ दौते। अरे माई, अनाज खेते में कुल छिटान बाटे, हम कहन तू जा दावा, हम चली जाबे। अच्छा ठीक बा बहिनी, मजा का थाकी गए होबू पैदल आवत आवत। बैठा तू, पानी वानी मंगाई तोहरे भौजी से। पानी वानी रहे दे माई मंगावे का, चौराहा पर से गन्ना के जूस मार के आवत है दो गिलास। पियासी नाई लागी बाय। अब पियासी लागे तब मांग के पी लिया भौजी से, कौनो हियाँ दूसरे घरे आए है। हाँ बहिनी तो हइये बा। अरे माई कहाँ है भौजी, बलौती ना अपने भतीजवा के हम देखी। अरे बहिनी, ए भीतरिया है, लइके वाला रही होइहैं, दुपहरिया में कहाँ जइहैं? अच्छा जा पहिले बला अपने भतीजे के देखी जल्दी, हमार आँख जुड़ाए। दुलहिन, अरे ए दुलहिन, अरे आवा हो, देखा के आइ बाय। अरे बिट्टी आइ गइउ। जा भौजी, 1 घंटा से हम आइ के खड़ी है, तू निखरइन ना आवत है कोठरिया में से। अरे बहिनी, अब यहीं तो बैठी रहन अम्मा के लगा। ये तोहर भतीजवा जवन बा, बहुत अनंगा बा बहिनी, बहुत अनंगा। टी टी लगाए रहा, हम कहन ले जाए दूधवा पियाए दी कि जान सुआई जाए। उहे गए रहन कोठरिया में। अरे हाँ तो रे भौजी, हमार भतीजवा तो एकदम जैसे चांद का टुकड़ा। जुग जुग जिया हो ललनवा, भवनवा के भाग जागल हो, हो ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। हो ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अरे बहिनी, ई जा नवकी धतिया उतार के पुरनकी धतिया पहिरी ले, एह गर्मिया में का एका लादे है। हाँ, और आए के कुछ खाना पीना खा, भूखान होबी। हाँ माई, सही कहत है, ई धतिया बहुत गरमाबो करत है। कभो कभार पहिरी थी, कहूँ आई जाई थी तो, और एका पहिरी थी ना। जाई बदल आई तब आई। लिया दुलहिन, अब मंगाए दिहन तोहरे नंदी का, अब तुहे टहल करे फुर्सत मिल जाए। मुला हमरे बिटिया के ताई नियत चार जुहाए रहियो। अरे हाँ हाँ अम्मा, जवन आटे जुरे तवन दियबै करब ना। ए भौजी, हना लिया, यही झोरा में अपने भतीजवा के ताई कपड़ा लइके आए है। हाँ, दुई झबला लाए है, अपन गर्मी में पहिरायु। एक ठो चांदी के गुजहरा बा, लावा हम पहिरा दी हथवा में। और यही में किलो छियना बा, खाए के मुंह मीठा करा। हाँ, बुआ की तरफ से। अरे वाह बहिनी वाह, बुआ हुए तो तोहरी खान। देखियो दुलहिन, देखियो, केतना फैलहर दिल बा हमरे बिटिया के। अरे जस फैलहर बा वस राम जानत है, ई तो खाली नेगवा चरवा पावे के मारा खर्चा करे है, खर्चा ना करब त मिले कैसे? यही के मारा खर्चा करे है। जा हमरे बिटिया के ताई बढ़िया नाश्ता बना के लेके आवा जल्दी, कुछ खाओ पियो भी, कैसे खानी दे हमार बिटियावा। ठीक बा अम्मा, लिया पकड़ा भैया का, जाई हम बनाई लाई कुछ। का रे माई, एका अखिया तो हमारी खानी बा बड़ी बड़ी कटीली कटीली। हाँ बहिनी, जब तोहरे भतीजी हुआ तो तोहरिन खान ना रहे। भौजी के भइले होरी लावा तोहरवा हम लिया बाई हो। हे भौजी कीनी लावा दुई तीन साड़िया तो हम पहिरावा नु हो। अरे बहिनी, हना लिया पहिले लस्सी पिया, तब नियग चार बाद में लिहियो। ना लेबै रुपया या पैसा, ना लेबै हम सड़िया हो। हे भौजी हम लेबै अब की सिकड़िया, ना हम बहकावा हो। अरे बहिनी, घमानी है, हना लिया पहिले लस्सी पिया, नियग चार त मिलबै करे, जवन मिले तवन। अरे भौजी, फ्रिजिया में से लावत है ना, बढ़िया मस्त ठंडा ठंडा होए। अच्छा लाओ लाओ, पी ली लस्सिया, इहे तो हमें नीक ही लागत है। लिया पी लिया दीदी, अम्मा से बतला बतला लिया हाल चाल, तब चला वही लगे खाना वाना परसी खात जा। हाँ हाँ, रह जा भौजी, अबे खावा जाए। भोर भए दिन चढ़ गया मेरी अम्बे, हो रही जय जयकार। खूब मजे से सोयन बहिनी, अब मजे के भिनसार होई गवा बा। अब चली उठी के सारा काम कई डराई हाली हाली। हाँ बहिनी, जतने टहल करब ओतने हमार भौजी खुश होइहैं। आ जतने ज्यादा खुश होइहैं ओतने तगड़ा नियग चार देइहैं। और का बहिनी, यही के मारा अब एक्को काम अपने भौजाई के ना कराई दियब, सारा काम हाली हाली कई के फिट कई दियब। तौने खुश होई के हमार भौजी अब की हमका अपने बियाह वाला हरवा दइन दिए। अब हार पहिर के जाई तो हमरे एक जने जौन नहे ना, जौन हमका पठवत नाई नहे नैहरवा, तब उनका आँखें उल्टी जाए जौने। चली बहिनी, हाली हाली कमवा कैली, तब वही लागे बैठ के बतलावा जाए। अरे मोरी माई हो, अरे भौजी, त ई कहाँ करे जात है? अरे बेटी, जात है बर्तन माजे, और का करे जात है? छोड़ा, छोड़ा, हटा, हमें दिया बर्तन कुल, ले जात है हम माजब। हमरे रहते ये चलिहैं बर्तन मजिहैं। अरे हम आए है तब तू का करे इतना कष्ट उठावती है? लावा हमें दिया, ले जात ही हम माजब। अच्छा लिया बहिनी, जब इतना कहती है तो लिया ले जा माजा। जा भौजी, भतीजवा हमरे तेल वेल मीज दिया हाली से, हम जात है माज लाउब बर्तनवा। चला ठीक बा बिट्टी, जा फिर। खूब जम के टहल करी, जौने हमार भौजी खुश होई के तगड़ा नियग दिए हमका। भौजी के भइले होरिलावा बधैया भला बजई हो। हे भौजी घरे घरे बइना बटावा तौ सोहर गवावा हो। हे भौजी घरे घरे लेडुआ बटावा तौ सोहर गवावा हो। चली हाली हाली मांज ली बर्तनवा, आ लइके जाई, खाना वाना बनाई डराई फट से। ला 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 ला। लिया बर्तन वर्तन मांज लिहन, धोए लिहन, अब लइके चली फट से और देखी चूल्हा उल्हा बार के खाना बनाई ली। जितने ज्यादा हमरे भौजी का आराम मिले, उतने ज्यादा खुश होइहैं, और जितने ज्यादा खुश होइहैं, उतने ज्यादा तगड़ा नियग चार मिले। हाँ? लल्ला हमार सोई गए, चली झाड़ू लगाई ली। अरे भौजी, ई काव करती यहाँ? अरे बेटी, बबुआ सोई गवा, हम कहे लावा झाड़ू लगाई ली। अकेले काव काव तू करबू? अरे भौजी, तू चिंता काहे करती है, हम सब कई लियबै। धरा झाड़ू धरा, अबे हम लगावत हई। अरे रहे दिया बेटी, कुछ हमहू करे दिया, अकेले तू ही कुल करती यहाँ। लगावत हई, लगावे दिया झाड़ूया। अरे नाही भौजी, हमरे रहते तू झाड़ू लगाबू? छोड़ा हटा, जा, जा देखा लल्ला का दूध दूध बनाए के पियाई दिया। अरे बहिनी रहे दिया, लगाई लिया थई झाड़ूया। नाही भौजी, जब हम हई त तुहे कवन जरूरी बा झाड़ू लगावे का? धई दिया झाड़ू, हम लगावत हई भौजी। चला ठीक बा बेटी, फिर लिया लगावा। का बताई बहिनी, जब से हमार नंदी आवाई है तब से हमें कुछ कराई नहीं दिया थी, अकेले सब कई डरावा थी। जान लिया अब हमका आराम ही आराम बाय। बतावा ले, हमरे रहते झाड़ू लगावे चली रही, जाई बर्तन धई आई हाली से, झाड़ू लगाई ली तब चूल्हा बारी। जब हमरे होइहैं भतीजवा सिकड़िया हम लियबई हो, हे भौजी आई गवा उहै समैया सिकड़िया हम लियबई हो। भौजी लियबई सिकड़िया याद रखना, हो भौजी लियबई हरवा याद रखना। ला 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 ला। आज एक महीना के दिन होइगा, एक जनी जाए के बैठ गई है नैहरे, आवे के नावै नाई लियती है। कोनो खान गोहूँ दवायन, टाली पे लदाई के घरे लाइके धरे, भूसा ढोवायन, वही मजे से जाके नैहरे में बैठी है। लावा फोनवा लगाई, देखी आई है कि ना आई है। हेलो, अरे महारानी, अउबू कि ना अउबू कि वही नैहरवा में रह जाबू? अरे महाराज, आउब, आउब काहे ना, लेकिन जौने व्यवस्था ताय आए है, व्यवस्था कई ली, तब ही लागे आई। अरे हियाँ एक्को पेड़े के महुआ ना मिलत बा, कुल जगह बीन लइ जाता है चोराए चोराए, और तू हुआँ नैहरे जाके बैठी है। जितने चक्कर में बैठी है, वसे ज्यादा हियाँ बिलाई जाए। चली आवा आज। अच्छा ठीक बाटे, गुस्सा ना, चली माई से कह दी, अपन तैयारी करवाई दिया, चली आई हम। हाँ, बताई दिया और जल्दी चली आवा। वहीं बैठ गई हो जाए के। हम यहाँ खाना पीना बनावे के चक्कर में कामे ना जाए पाई, और तू कम से कम दू कौर बनाई देती तो कामे तो चला जाई थी। अच्छा ठीक बा, फोनवा धरा, जाई माई से बात करत है। ये मेहरारू जवन ये है ना, नैहरे जाए के पाई जाती तो आवे के नाई नाई लेती। नाती कई मुँह देख लिहौ जिया हुआ ठंडा, नाती कई मुँह देख लिहौ। अरे अम्मा, लावा डायपरवा चेंज कई दी, सुसु सुसु करे हुए तो। अरे रहे दिया तू बहिनी, चुपान बात इंची खेलाई ली, नाई हरदम प्याय प्याय करत रहत है, खेलवाइन का ना पाई थी हम। अरे हे माई, तोहरे दामाद जी फोन करे रहे। अच्छा, का कहत है बहिनी? अरे माई, यही कहत है, एक महीना होई गवा, अब चली आवा। महुआ उहा चुअत बा ना, गेदहरवा बीन लिया थे चोराई के। गेदहरवा त गेदहरवा मेहररुआ बीन लई जात हिन, भतार काटिन। त ठीक बा बहिनी, एक महीना त होई गवा, अब चली जा अपन घर दुआर संभार। ले आवा हो दुलहिन, कुछ पैसा वैसा दिया, जाई बच्ची ताई साड़ी वाड़ी खरीद लाई। अरे अम्मा, का करे बाजार जाबू खरीदे? हम दीदी ताई नौलखा हरवा पाइ जाब तो हमार ठिकाइ जाए। हाँ, जब नौलखा हार पहिर के जाब तो चमेलिया के बप्पा देखते भर मा उल्टी जइहैं। अरे भौजी, दियारा ना करो, जा लइके आओ नेगवा चरवा, अब हम जौने नौ वाले बसा से निखारी जाई। ठीक बा दीदी, यहीं रुका, हम जात ही लइके आउब। हना लिया दीदी अपन नेगवा चरवा। इहे एक ठो सड़िया? और का लेवइया रहू बहिनी, का अपन घर दुआर दे दी तुहका? अरे भौजी, नौलखा हरवा ला आवा अपन, ई साड़ी फाड़ी हम का करबै? कवन नौलखा हार? ए भौजी, अपने बियाहवा वाला, और कवन नौलखा हरवा? ना अपन सोनवा सिकड़िए दे दे। तोहरे कवन कमी बा? तोहर एक भाई जिलेदार, एक भाई थानेदार, और बाप कोटेदार। दिया तू नाई तगड़े में नियग चार। अरे बहिनी, जवन पावती है तवन लइके जा, ज्यादा मुँह ना बावा। अब हमरे कुछ नाई, इहे साड़ी ले रहे, ये साड़ी लइके जा। अरे बहिनी, हम एक महीना से आइके इनका सेवा करत हई, और इहे 500 रुपया के धोती दियती है। हमार मनसेधू देख ले तो जर के कोयला होइ जाए। ए भौजी, इहे 500 का सड़िया हमका नेगेन दियत है, का करब हम एका लइके? अरे बहिनी, 500 का ना हुआ है, 550 का हुआ है। हाँ? का रे माई, यही ताई हमका तै बलाए है फोनवा कइके, देखत है, इहे 500 रुपया की साड़ी देती है। अरे बहिनी, लइ लिया जवन दियती है तवन, जब फिर कहियो होए तो लइ लिहो। से पतोह पाए गए तब से बिटिया कदर भुलाए गयो। अरे यही 500 रुपया वाली साड़ी लाए के हई हम। अरे लइ लिया बहिनी, लइ लिया, कौनो गड़बड़ी नाई ना, पहिर के जाए झमकाए के। धरे रहा, तू ही चली जाए अपने नैहरवा झमकाए के, हमें ना चाही तोहार साड़ी फाड़ी। देखत है अम्मा, इतनी नीक साड़ी दियत है, तबो नाई लियती है, चली गई झझक। अरे दुलहिन पहिल पहिलौठी लड़िका भवा तोहरे, दइ दिया सिकड़िया मांगती बा त। अरे अम्मा, तुहू का जब बात करती है, उहे एक ठो हमरे सिकड़ी बाटे, उहे चली उनका हम दइ दी। हाँ तो हरवा ही दइ दिया, हरवा ना फरवा दइ दिया, इतना महंग का हार चली हम उनका दइ दी, उनका दइ दिया तो हम का पहिरब? ना लइहे तो नौजे ना लइहे, जात है दइ दिया बे, केहू आए गए दइ दिया। अब का करी बहिनी, बेटवा पतोहू के आगे अब हमरा नाई चलत, कमात है मनही सब त कहाँ से हम देबै करी? बतावा बहिनी, एक महीना से हमार टेकान लेहे है यही, और यही नेगे चारे की जाती हम अपन गोहूँ नाई दवाएन, और यह 500 रुपया की साड़ी देती है। हमार मनसेधू देखे तो हमका डंडा लेके खदियर दे। कवन दिमाग लगाई? पूरा कमरा हेरी डारेन, पूरी पेटी, पूरा बक्सा सब हेर डारेन, लेकिन नौलखा हरवा नाई मिला, और न सिकड़िया ही मिली। अरे हो देखा, हरवा त हमार भौजैया पहिर के सोवती बे। रुकी रहा, सोझे न देबू त टेढ़ेन सही, हरवा त हम लियबै करब, चाहे जैसे लियब। अरे मोरी मैया, कैसे निकारी, कहूँ जागी ना जाए, कौनो न कौनो दिमाग लगा के निकारे के पड़ी। ए हाँ, निकारी गा, निकार लिहन हरवा, अब चली लइके खसक ली। दुलहिनिया, ए दुलहिनिया। का आय अम्मा? ए दुलहिन, जात है खेते, वही रहिया में एक ठो सहिजन के पेड़ बाटे, कहतू त सहिजन तूरी लाई, तोही सब्जी बनउतू। ठीक बा अम्मा, तूरी लावा, दे दिहु दीदी बनाइन देई है। अरे हे दुलहिनिया, तोरे गटइया महका हरवा का होइगा? अरे मोरी माई हो, अरे अम्मा, हमार हरवा का होइगा? बहुत तै लापरवाह है, यही मारे कही थी कि गहना गुरिया हल्का हल्का पहिरा कर, बाकी उठाए के धई दे, लेकिन लटकाए टांगे टहरती रहत ही, का जानी कहाँ गिराए दिहु। एक बार हेरा उठ के। अरे अम्मा, हम कहीं गऊ त नाई रहन, कहाँ गिरी गा हमार हरवा? अपने भैया के देखियो, हम कमरा में देख के आई त, सब लापरवाह मेहरारू बाय। अरे अम्मा, पूरा घरा छानी मारन, पेटिया बक्सवा कुल उल्टी के देख लिहन, अलमरिया उल्टी के देख लिहन, कहूँ हमार मिलता ही नाई ना हरवा। एक दाई दीदी के बुलाए के पूछा। का दीदी के बुलाए के पूछी? का दीदी तोहार हरवा चोराए लिहिन? का वा रे माई, का वा हुआ तबा? अरे दीदी, यही हमारे गटइया महका हरवा जौन पहिरे रहत रहन, का जानी कहाँ निकर के गिरी गवा। तू देखी हूँ, वैसे लबल बही तू हइये है, तू का निहुराए के लगावे चार सोटा तब सही रहा। अपने सामाने तुहे ध्यान नाई रहत। ए दीदी, जब तू आवत हू तब्बे हमारे एक ना एक सामान हेरात है, जबले तू नाई रहत हू तबले हमार कुछ नाई हेरात। नाई आ रही तो पायल हेरान रहा, अब की आई तो हरवा हेराएगा। त का कहे चाहत है कि हम तोर हरवा चोराइ ले है? देख ले माई अपने पतोहू के, हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगावत बिया। अब हम एको मिनट न रुकब यही घर में, तुरंत हम जात ही अपने घरे। अरे दीदी, बुरा ना माना, हमार हरवा आखिर होए का होगा? चुप रहो, त बस हमसे बात ही ना कहे, हम जात है अब तोरे घरे देखाए न परब कहियो। अरे दीदी, आपन सड़िया त लेहे जा, सड़िया न फड़िया धइ लेते आपन साड़ी। तोरी जाति हमार बिटिया रिसियाई के चली गए। हमरे जाति का अम्मा, अब हमार हरवा हेरा गए, आखिर गवा कहाँ? जब दीदी आवत हिन तबे हमार कुछ न कुछ हेरात है। चुप रहो भतार काटा, बहुत तो हमारे बिटिया के ऊपर इल्जाम लगावत ही। अच्छा अम्मा, जाए दिया, गवा त गवा, लेकिन गुस्सा न। अरे देखा त हो, हमार भौजी हमका हार देहे हैं। अरे वाह रे मलकिनिया, तहीं त लूटि लाई। अरे इतनी बड़ी खुशखबरी बा, लाओ बूढ़ा से बतियाइ ली तिनची। का बतियाइ लिया बा, बाद में बतलाया। अरे ऐसे कैसे बाद में बतलाई लियन? इतना बढ़िया हार देहे हैं, इतना महंग है, लावा कुछ बधाई बधाई दे दी। अरे रहा दे, बधाई बधाई दिए का भाई, माई हमार फोनवे ना उठाए। अरे तो ला तोहरे भौजी से बतलाई ली, वे देहे हैं हरवा। नहीं, रहा दिया, बाद में बतलाया, हमार भौजी परेशान बा, का हमार सरहज नौलखा हार तुमका देहे हैं, इतना खुशी की बात बा, हम बतियाबो न करी। हेलो, हाँ सरहज, और भले है? हाँ जीजा, हम भले है, दीदी पहुँच गई? हाँ, हाँ, पहुँच गई। इतना मस्त हार पहिराए पठाए है, एकदम देखते हम खुश होइ गए। कवन हार जीजा? अरे वही जवन देहे है यू। अरे मोरी माई, वो छिन्नी गाड़ा पलिया खोलि दिही। अरे रहा दिया, हैया कटाऊ रहा दिया, बना कुछ कहा, चुपाई मारे रहा। अरे चुप रहा तू मलकिन, सरहज मिली यहाँ बतलाई दिया। ए नंदोई, फनवा धरा, हम समनवा आइ गए। ए नंदोई, हम हरवा इनका गिफ्ट नाय देहे है, ये चोराए के लाए हैं इन हमार। हरामजादा, यह करे गई रही हो। लौटाओ जल्दी इनका हार, हमें नाहीं चाही चोरी का हार। हमरे नाहीं लिए का औकात बा नाहीं सही, लेकिन दूसरे चोराए के तू पहिरबू। अरे मोरी बहिनी, हम तो सोचे रहन मनसेधुआ हमार कुछ होइ जाए देख के, ई तो सब उल्टा होइगा। हाँ?